नाखून ससुरी ढेर बड़ा बड़ा होइ गे बा। खुशी रहा। और बतावा। ई के या बे? अरे तहार पतोहिया आटे। पतोहिया है? हाँ। सारे न हमका बराते लइ गए न हाटे, ई कैसे हमार पतोहिया? Love marriage. Love marriage? हाँ बुढ़ऊ, लव मैरिज कर ले तोर बेटवा से। तोर घर कहाँ बा रे? हमार घर वही बगली गउँवा में है तो। कौने गउँवा में? अरे रामलाल के बिटिया है। उ रामललवा? हाँ, उहे रामललवा। अरे बाबू, तू ना जानता हा, अपने बगलिया ले गउनम करे ही, पुलहक बगलिया। सारे तै बहुत सही करे, उ सार हमार पक्का दुश्मन है रामललवा। दुश्मन? हाँ। तबे त हम कौली। बहुत अच्छा करे, बहुत नीक करे। अच्छा एक काम कर, तै घरे में चल, जा घरे में। चला, ठीक। जा तै तनी मिठाई सिठाई लइके आई। हाँ, जा। ठीक बाटे, आवा चला। जा सारे गाँव मिठाई बंटवा दी सारे, तै बियाह कई का आई हो, लव मैरिज। कहो, हम तो सोचे हमरे बाबू ना बिगड़िहैं, लेकिन वो तो इतना खुशी हैं, कहाँ मिठाई के डिब्बा लावे। अरे हाँ, तोहार बाबू देखाए में ठीक लागत है ना, का वो बिगड़िहीं? भगवती लुटुस्ता हम दुश्मनी निकाले अपन। दुश्मनी? अरे तू फालतू है सुनता, हम कहत है तोहरे बाबू का ही हम सेवा पानी करे, ठीक है? अब पतोह होई है, घर के सेवा पानी ना करबे तोहरे बाबू के? तो यस बताओ ना, हमरे सुने में सारे दुश्मनी निभावे। अरे करियो, तू ज्यादा ही सुनत है। ई केका करियो कहते हैं? अरे तू फालतू सुना जिन, ठीक बाटे, फालतू जिन बकवास करा। अबे नई नई शादी करे तखनी काऊ काऊ कहत, हम तो कुछ नाहीं कहत है। कुछ ना कहती है के मतलब हमार कनवा अपने सुनत बा। अरे तोहर कनवा ना ज्यादा तीन पाँच करत है, ठीक बाटे, हम कुछ बोलत ओलत नाहीं ही। लेकिन एक बात यह है, बाबू जितना हमरे खुशी में बाटे ना, उतना बड़का भैया के बियाह में ना खुशी रहेन, झगड़ा कई भागत रहेन। हाँ तो चला ठीक बाटे, वैसे तोहर बाबू के पतोहिए मिली बाटे, खुश ना रही तोहरे बाबू? है तो एकदम एक नंबर पतोह पाए हैं, तबे तो हमें लागत भागे यहाँ बजरिए। हाँ पतोहिए तो निक पाए हैं, लेकिन बेटउआ ना ठीक बाटे। के ना ठीक बा? अरे तू फालतू है, कब से बकवास करता है, बता तोरे घर में के के बाटे? के के बाटे? हाँ। अरे ये घर में मेरे बहुत जने बाटेन, और तू हमें, मतलब हम समझत है कि हमें कहत गया तू। अरे तू ज्यादा समझता है, ठीक है, तोहार दिमाग ज्यादा चलता है ही। अच्छा चला ठीक बाटे, ई बतावा तोहरे बाबू वाबू कुछ कहियत ना? हमरे बाबू का कही, हमरे बाबू खुदे हमें भेजे हैं दुश्मनी निकाले बरे। दुश्मनी निकाले बरे? का बा बार बार दुश्मनी निकाले बरे भेजे? अरे तोहर कनवा ज्यादा सुने लाग बाटे, भाई मारब ना कनवा सनवा फाट जाए, ठीक बाटे, फालतू दिमाग जिन हमार खराब करे। एक तो नई नई आई, ऊपर से सोचत ही आराम आराम अच्छा अच्छा बोली, लेकिन तू हमरे मुँह में आग सुने चाहता है। आग ना सुने चाहते, तू खुदे ही बोलता सीधा बोलत यह हमें पगलवा डारे है। अरे ते खुदे पागल है, का हम तोहे पगलवाऊ? के पागल बा? अरे हम कुछ ना कहते, फालतू में देखने का बकवास करता है। जा पानी छानी ले कॉपी। तोहका पानी लाइ दी? जा आराम से घरे में बाटे हुई बाल्टी है, नलका पर से जा पानी लेके आवा, तू पिया हमहू पी। अरे हे भगवती गाड़ू, कोनो ओसस बियाह ना कही, कही लव मैरिज बियाह करे, अगर पानी ना देबे ना तो हर जिगरा हम ले लेबे। हे भगवान, काहे तू गरियात है? पहले एका बताओ ना, तू जान जा पानी लेके आओ पहले। पानी लेके आई हम? हाँ, तू तहार माई ना, तहार बपोत गब मिठाई नहीं, जा तू पानी लेके आवा। एक काम बताई तोहका, तहार नौकर ना होए, भले लव मैरिज करे, ठीक बाटे? हे रे हे, अब 376 के धारा में फंसाओ, भले बियाह करे हा। अब एके मतलब पहले वाली बात भुलाई जात है? जा तुरंत पानी लेके बकवास जिन कर, जा हटा। सही बताओ, पहले वाली बात। हट यहाँ से। अच्छा, जा ते चला जिन। फालतू बकवास करे हैं, आपन दुश्मनी हम पूरा करबे करब, ठीक बा? हमार दुश्मन खुदे भेजे बाटे ही हैं। बतावा सारे, जब बियाह करत रहे हैं, बहुत प्रेम से रही, अब तो एकदम नलकवो सार बनवा परे, पनिया ना देत बा। छुलुक छुलुक देत बा, एका बनवा ली तबे सारे ठीक बा। ले चली दी ना त और चिल्ला गरिए। बैग एकदम भर के तैयार ही, भगवती गाड़ा जैसे आए ना ओकर तुरंते परदेस भेजब, कजनी कहाँ रही गो, मर जाऊ ना। ले पनिया पिया। तै अपन पनी में आग लगा, ठीक बाटे, ले बैग पकड़ जा कमाए। हाँ? बैग पकड़ा जा कमाए। पागल हो गल हो का? नशा म बाटू? केस नशा म बाटी? अरे अबे नई नई शादी भई बाटे, अब आजे करे और आजे चला जाई परदेस। अरे भगवती काटू कमाबा धमाबा ना त का हमें खियाबो बतावा, कहाँ से लेके अबो पैसा कौड़ी? अच्छा ई बताओ, भांग उंग त ना खा ली है? तोर माई बहन भांग खा ले, हमें फालतू बोले जिन, ठीक बाटे, बैग ले और चुपचाप निकल जा हियां से। अरे यार चुप रह तू ना, के माई बाप बहिन ऊपर जात गया। अच्छा ई बतावा, तोहका तोरे माई बाप का बताए हैं? हमें गरियात गया, तोरे को पर मुँहे से कुछ शोभा देत नाहीं ने। हे देखा, हमसे ढेर के बकवास करा जिन, ठीक बाटे, चुपचाप बैग ला और निकर जा। और हर महीना 20-25 हजार रुपया अगर ना भेजा ना, तो तोहर नोटो चाप हम मुआई देबै। चला ठीक बाटे, जात ही, लेकिन एक बात हमरो याद करे रहो, अपने बाबू से ना इहो बताए दू, पैसे ना तोका हर एक चीज देब, लिहू, जात ही। ए, चल निकल रे हियाँ से, हमें धमकी जिन दे, ठीक बाटे। भगवती काटे तू का, तोहार बपऊ आज पैसा दे, ठीक बाटे। बस एक दिन तोहार पूरी जमीन जायदाद हमरे नामे हो जाए, तब तक ओसे छक्का तोहार से हम छोड़ावत ही। बतावा सारे, कबे हमार नई नई शादी भई बाटे, आजे भेज देत यहाँ कमाए। सारे के ना अबे सुहाग रात मनाई, ना कुछ ना कुछ। जात ही, मजबूरी है सारे, का बताई। चली देखी तो जीतू वहाँ कि ना, कर्जा लइ लिहिन, एक्को दे के नाव ना लेत हाँ, एतना दिन होइ गया बाटे। का बे, तै कहाँ जात है? जात ही चाचा परदेस। और तोर बाप कर्जा लेबा, कर्जवा दे कि ना दे? तो जा उनसे पूछा ना, देइहें कि ना देइहें। और काहे के तो परदेस जात है? अब का बताई, पैसे के बहुत परेशानी है हमरे लगे। अरे भैया, तोहे कौन तरी विपद पड़ गया, तोहका पैसा के परेशानी है? अब जानता है, पैसा रहे त बहुत कुछ बाटे, पैसा ना है त कुछ ना है। अच्छा, अबे मोछ न दाढ़ी, केकरे हियाँ किया, कौनी कंपनी में कमाबे तै? अरे यार, छोड़ा उ सब बात, जहाँ ठिकाए जे वहीं कमा। जा सारे कमा, तो कमाते जिंदगी जाए। अब जाते हम जीतू के लगे अपन पैसा मांगे। ई बुढ़वा भगवती काटा कजनी कहाँ रह, कजनी कौन मिठाई ले लाग। जल्दी घरे अउतन तब इनका बताइत हम। जीतू कहाँ गए? अरे हम का जनी कवन जीतू कहाँ गए? के हो तू? उनके बिटियन बेटवा, बेटवा तो बा, बिटिया पतोह तो हइये नाहीं ने। अरे उनकर छोटकी पतोह ही, लव मैरिज बियाह कइके, अबे आजे अउबे करे है। आजे अउबे की हुए? हाँ, आजे आए हैं। उनका छोटका बेटवा भाग जात बा हरिया। अरे भाग ना जात, ओका हमइन भेजे परदेस कमाए बरे। अरे भैया, एको दिन टिकाऊ पावे, सिर्फ ओका परदेसे पठाई दियो। अरे थे बुढ़ऊ, बहुत ज्ञान दे या, भियान हमरे घरे पैसे कौड़ी न रहे, तू दे देबा हमें? पैसा कौड़ी होए न होए, जीतू हमसे कर्जा ले आ, हम कर्जा मांगे आए। हम का जनी जीतू ना पोरी हैं, जाए कौन सी मांग ली, ठीक है, हम केहू को, केहू जानती ना। कहाँ का बाटी होए? अरे हम का जानी कहाँ गए हैं? अरे जब तू घरा तू बाटू, पतोह उनका हो, तू बताए ना सकतू? अरे गहन मिठाई है ना, ठीक बाटे, लव मैरिज बियाह के उनकर बेटवा आए, बहुत खुशी है, गहन गाँव भरे मिठाई पेड़ा बाटे। अच्छा, मिठाई बांटे गाँव। हाँ, जा तू खाए आवा, लेकिन हियाँ बकवास जिन कर, जा निकर हियाँ से। तो यह डांटा दिया जैसे जान पड़त बाटे कि हम फ्री में आके बैठा ही हैं। अरे तब है जवन हाथ मारब ना, तहार टकला गरमाए जाए, ठीक बाटे, हियाँ। पचासन हजार ले आ, तोहका बांध के ले चलब। अरे हे बुढ़ऊ, अगर हमें छुई दिया ना, तोहार बोटी बोटी ना कटवा के फेंक दे, हमार नाम बदल दिया। ठीक है। वही जाए जीतू ना पुलिस पैसा लिया, ठीक बाटे, उनकर पतोह से तनी को बकवास जिन किहा। अच्छा, जवन संस्कार तोर महतारी बाप दे हैं, जीतू, जीतू, तोहार ससुरा, जीतू, जीतू। हे रे, ते हमरे अगर माई बाप ऊपर गए ना, तो खड़े थे फाड़ दे, ठीक बाटे। तोरे माई बाप का ना कहत है, जौन जीतू, जीतू करती है। बहुत ज्यादा तार होत बाटे, ठीक बाटे। हमरे घरे आके बैठे हैं हमरे खटिया पे और हमरे से जबान लड़ावत है ना, इनकर इतनी बड़ी औकात। तब तो बेचारा भागिन के परदेस। भागिन आए गो का हम भगाए ही, साफ साफ। हम तोहार नेचर समझ ले, काहे के भगाए आ, अब बुढ़वा मिठाई बांटे तोरे लगे। का रे हे, कौन नेचर रे बुढ़वा, कौन नेचर रे? ऐसा तो हुआ दिखा बता। अरे हे रे, निकल, निकल, निकल हियाँ से। करना जब तुम किया जब हम निकल हियाँ से। तोरा ना कर्जा खाया। हे, वो तो जितना पूरी कर्जा खाए हो, हम नहीं खाए, ठीक बाटे। तू करे घर आई? अरे, तो हम आ जाई भगवती काटू। सुतवा हुआ भी है, तू हूँ। अरे, तो जवन हाथ मारब ना, बहिया से निकल जाबा सुतबे आज लेके। तू हथवा ना मारबो, तो का लेके चल देब हियाँ से। चल निकल हियाँ से। ज्यादा चिल्लाऊ जिन, बस। अरे हे बुढ़ऊ हे, हमसे एक्कौ तोहार हेरी बेरी लागे ना, ठीक परिवार बाटे। हमार कर्जा खाए, ओकरी बात डटती हुआ। अरे जवन परिवार खाए हो जाए, कोका उठाए के लाई जरे, तक हमसे का बकवास करता है? तो बहुत बदतमीज औरत बाटे। ये संस्कार के महतारी बाप पता का संस्कार में रहबै ना, तो गाँव भरे यही मुँह मार के चला जाई। बदतमीज बन के रहे पड़थे, बुढ़ऊआ हमें ज्ञान देई हो। और ई बुढ़ऊ भगवती लूटा, कजनी के हमारी के कजनी कौन मिठाई पेड़ा ले लग। कैसे कैसे लोग रहते हैं यार। एकदा जितुआ मिल जात तो बताई हम, जौन दिमाग खराब के बाटी ना, पता नहीं कहाँ के डाइन लाग बैठाई देबा घरा में। सेठ राम राम। जय राम, जय राम। और का हाल चाल बिया? अरे हाल चाल सब ठीक बा। का आवाज देता है? अरे मिठाई खा हो। हमें मिठाई खाए ना आई। काहे गरमात हा? गरमात है, पैसा मांगे गए के तोहका पूछत रहे कि कवन का डाइन बैठाया घरा में। देखा सेठ, डाइन जिन क्या, हमार पतोह हमरे घर एक लक्ष्मी आटे। अरे तोहरे घर एक लक्ष्मी आऊंगा, भच्छ लेत बिया जे जात बा। भच्छ लेत बा? ए गए पूछा ओकर, तुम मार गारी, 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 तो जितुआ का मिठाई लावे लौटा ना, मार अंचा पंचा बोल डारत बिया। अरे तब त जहाँ ला खुशी की बात या, हमार तीन पतोह बहुत सीधी रहेन, तीन बेटवा बहुत सीधा रहा, यहू साथ सीधा रहा, कम से कम पतोह लड़ंकी में गाँव लड़े त। अच्छा, गाँव अरे लाठी चलावे बरे ना, अब कम से कम मोहड़ा थामे सबका। तो ठीक है, हमार मोहड़ा ना थमाओ, हमार पैसा दे दे, हम जाई। तोहार पैसा? हाँ। अरे हम पैसा दे दे तो कुछ दिन टाइम दे दे सेठ। अरे इतना दिन होइगा, 2 साल अबे तक ना दे पाया। सेठ, 2 साल और समय दे दे। अच्छा, 2 साल बीत गया, 2 साल समय दे तबले तो हम ही चाहे निपुर जाई। अरे सेठ, निपुर जाबे, मर जाबे ना, त खाली कफनई दइ दे पैसा, काम चल जाए, माफ होइ जाए। हमें कफन जरूरत ना, हमरे लड़का बच्चा, हमका पैसा चाहिए। पैसा चाही? हाँ। त सेठ, हमका 15 दिन के समय दे। 15 दिन से 16वाँ दिन ना होए के चाही। ठीक बा सेठ। बताइ देत हई। ना जा, तोहार फोन आवत, जा। चला ठीक बा, जा, 15 दिन का और मौका दइ देत ही। ई बतावा, ए ससुर हमसे गरमात है, हमरे पतोहू के डाइन कहत है। ए दुल्हनिया, या दुल्हनिया, आव, आव, आव। हाँ बाबू। ले मिठाई लइ जो, खा, आ गाँव बाँट दे। हाँ। कहाँ का बेटौना हमार? अरे बाबू, तू फालतू में परेशान होकर करियंडा के चक्कर में। काहे हमरे बेटवा करियंडा कहत है रे दुल्हनिया? अरे ओसे जवान बाबू तू ही लागत हा, ओका परदेस भेज दे हम। काहे, हमका पटावत है का तैं? बाबू जाओ नहीं समझा। का समझी? देखा तोहार बेटौना हमें तनिको ना निक लागत रहा ना, उ तो तोहे हम देखे ना नहीं खाते तोहरे बेटवा से बियाह कइले है हम। अच्छा। हाँ। बेटवा से बियाह करबे रहबे हमरे? हाँ बाबू, समझा कर बात के। और तोहार बेटौना हमें तनिको ना निक लागत, एको परसेंट ना निक लागत, करियो भुजड़ हुआ। हाँ, तोहरे इतना दिमाग कैसे आ गया? अरे हमार बाप हमें ऐसन दिमाग देते हैं। तोहर बाप दिमाग देत है? अरे बाबू, तू पता न का सोचता है, मतलब ई कहत है ना, जैसे हमरे बाप के दिमाग बाटे ना, वैसे हमरो दिमाग है। हाँ, तोर बाप तो सरवा चूतिया बा। अरे बाबू छोड़ता, देखा तहार बेटवा चल गा परदेस कमाए, अब घरे में हम तू बाटे, उ कहत है ना बाबू। कहो। ई घर दुआर केकरे नामे बा वैसे? अरे सब तो हमरे नाम बा, का भा, कौनो बात है का? नहीं, कौनो बात है, यहाँ करियंडा कहत रहा ना, सब कुछ हमरे नामे बाटे। हमार बाबू कुछ ना, हमरे बाबू के तनिको सेवा पानी जिन करा कर। हम कहे देखा, हम लव मैरिज बियाह के भले आई ही, लेकिन तोहरे बाबू के ना एकदम अच्छे से सेवा पानी करबै। सही कहत है दुल्हनिया, हमार तीन बेटवा सारे तीनों परदेस मेहरारू लइके, यहू सरवा लइके वहीं रहा का? हमें लियाइ जात रहा नदीगढ़, लेकिन हम कहे ना, हम बाबू के सेवा पानी करबै, तू जा परदेस कमाया, ठीक बाटे। अरे दुल्हनिया, ते अगर सेवा पानी करबे ना, त कुल तोहिन के देबो करब। हाँ बाबू, अब सेवा पानी हम करब तो दे के का जाबा? यहू सही कहत है, कहत है, बताओ तोर आदमी रहा, अबे बियाह भा नवा नवा, दुइ चार दिन तो रहाई दे लाए रहा, काहे भेज दे? अरे उ हमें तनिको निक नाई लागत, ठीक बाटे, ओकर बोलिए से हमार जिगर जर जात है, तबे ओकर भेज दे हम। अच्छा, बोलिए से जिगर जर जात है? हाँ, उहे तो बतिये है, ई खातिर हम ओका भेज दे। अब हम तू बाटी घरे में आराम से ना एकदम बनाए खाए जाए, तू बनाया हम खावे। अच्छा। हाँ, बुढ़ऊ। कि तू बनौबू हम खाबै? वही हम बनाउब तू खाया। कहत या तू बनाया हम खाबै। गलती से निकर के बाबू मोहना से। हाँ, देखा गलती जिन करू दुल्हन, नाहीं त हम इधर उधर कइ दी। नाहीं बाबू, गलती ना करब, ठीक बाटे, तू टेंशन जिन ला। अरे टेंशन का लेई हम, तनी एक गिलास पानी लेके आऊ तू। उ तो हमार बाप जेथा भरे बेचे न, तो हम कई के जाबे बतलवा, तो हम अपन पूरा करब। का? अरे बाबू, कहत है तू बैठा रह, एकदम ठंडा ठंडा फ्रिज के पानी ले आवत है, ठीक बाटे? हाँ, जा लेके आओ, जा लेके आओ। ठीक है। जा ठंडा पानी लेके आओ। काला कुलहिन हमार कम से कम सुनत बा। हे भगवान हो। चला ठीक बाटे, के देखात नहीं। आज बुढ़ऊ तोहार राम राम सत्य हम कइन देबै। आज तोहार आखिरी दिन है, ठीक बाटे। बुढ़ऊ बहुत ज्यादा कूदत रहा अपने करियो बेटवा के लेके। हमार बाप जेथा भरे मैं भेजे नौका कमौत हम कइन के जाबे, ठीक बाटे। बुढ़ऊ आज ही पानी पिए तू और जा भगवान के लगे राम राम जपा, ठीक है। बुढ़ऊ तोहका हमेशा हमेशा के लिए सोआवत ही जल्दी गई। ए बाबू, हे बाबू, ए बुढ़वा। का हुआ दुल्हनिया? बाबू ला पानी पिया। हाँ, वो तनी टाइट है। No, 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 no. हाँ, ला पानी पिया। पानी? हाँ। देखा बाबू, एक बात तो बुरा जिन माना। अरे का तोर बात बुरा माना, जवन तै कहबे सब सही कहबे, हमरे बारे में भला ही सोचबे। बाबू, देखा तोहार इतना दिन सेवा पानी हम करत ही, तोरे बेटा के परदेस भेज दे है, तोहार हर एक शौक पूरा करत ही। हाँ। अभी तोहार जौन घर दुआरो बाटे, तू मर जाबे एक आध दिन, तभी ना दूसर के हड़प ले, ई खातिर कहत ही ना, हमरे नामे कर देबे, ठीक है, हम तोहार सेवा पानी त करते ही है रोज। हम बस इतनी छोटी सी बात कहते बुरा लागे, हमरे लिया तुरंते कह दे हम, हमार त तोरा, तोरा त हमारा। हम सोची बुरा मान जाबे बाबू, ला साइन कइ दे। साइन का अंगूठा लगाई थे। हाँ, ठीक बा, अंगूठवा लगाई दे। ठीक है। ले। हाँ। ले, पानी पी पहले। ला, पानी पिया। कहा तई दुल्हनिया, पनिया काहे कड़ुआहिन आवत है? अरे, उ फ्रिजिया में कहा ही ना, ई खातिर ज्यादा ठंडा रहा, ई खातिर लागत बाटे पनिया। का बुढ़ऊ? ए बुढ़ऊ, गया? चला ठीक बाटे, चला गया जना। सही तो बाटे, ई बुढ़वा ना बहुत ज्यादा हमरे बाप से दुश्मनी निभावत रहा, बहुत ज्यादा कट्टर दुश्मन बनत रहे न। अरे तोहर एक दिन में आए पूरी जिंदगी झंड कई दे तोरे बेटवा के तोहर। अभी घर दुआर जितना बाटे ना, सिर्फ हमरे नामे बाटे, हमरे नामे। चलो तोहर अंतिम संस्कार करवा दे, दुइ चार मनई बोलाई के, तोहरे बेटवा के लगे फोन कर दे, करियो चलावे, देख ले अपने चपहवा बाबू के।